तू सार। हाँ। तो जौन है, पेरे देब लठिया, मर जाब। हाथ में ना कहा। हाँ। हाँ। मेहरारू मारत हाँ, मौतिया हमरे हथवा होई। कुछ दिन में ऐसे लड़के मरिहैं। हाँ, मौतिया हमरे हथवा लिखा है। बेवड़ा साले, ऐसे तू मर जाबो, मिट जाबो। अरे, ओकरा इतना हिम्मत, हमें घर में ऐसी धकिया ली दादा। मारी, मेहरारू मारी। सिखाए पढ़ाए ले गयो बुढ़ऊ? हम सिखाई काहे ना? कुछ कराए ले गयो? अपना 10 रुपया कमाबो ना, दिन भर दारू पियो। दारू पियो। हाँ। गांजा पियो, बीड़ी पियो। जा, बुला ला, बुला ला पंचायत, जा। ये बात हमरे मेहरारू को ले गई। आवे, आवे पंचायत वाले, बस पेल दी है लठिया पंचायती हमके। जाओ, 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 बुलाए लाओ, जाओ। बेवड़ा। अरे गजोधर। हाँ भैया। का हाल है भैया? अरे तू आइ गयो कमाई के इतना जल्दी? अरे, आरो पता ही बाबू का। हाँ, बस ठीक है भैया, बढ़िया है। अपन बताओ, का हाल है? हाल चाल ठीक ना है। हाँ। अरे यार, तू तो बहुत जल्दी कमाए के चला आयो भैया, का बात है? तो का करी, काम हम चलते ही ना है तो। अरे यार, तोर सथीवे हमरे लगा कब्बो कदार फोन फक्कड़ करा करत है, हाल चाल लिए। हाँ। तो वह कह रहे कि काम बहुत पेलो पियल है, शायद छुट्टी ना मिलत है। हाँ, कहा। डे नाइट, डे नाइट, सुबेरवा 3 बजे तक पियलत हैं, तीन तीन हाजिरी। और तू कहा तो कमोए ना है यार। इंसान का कहा ही दियो। कहा दियो? दीदी तो हैं। अरे नाही यार, जब रहबो शहरों में तो पता चलत है, ठीक है? हियाँ बैठे बैठे तू चारों धाम देख लियो। चारों धाम नाई देख ली थे भैया, लेकिन अब वो झूठ बोलत रहे यार कि काम है। अब हम जहाँ रहे, जहाँ काम हम नहीं चला रहा भाई। तो दूसरे सेठिया लाग जाए के चाही तुहें, बौरहा गयो रहा कमाए। ते नहीं जान पैसे यार। हाँ। हमार तबियतियो नहीं सही रहा, तब का करे? का भय रहा तबियत में? अब तू जान नहीं रे बीमारिया हमार। कौन बीमारी है? बवासीरिया यार। तो हुएं धर दवाई ले लिए तो बौरहा, एक से एक डॉक्टर है। हुआं अंग्रेजी दवाई चला था बप्पा, हमारे यहाँ देसी दवाई करा रहे हो, तुम्हें नहीं पता है? देसी दवाई? और का? अरे जवन डॉक्टरी मेडिकल से दवाई लाए खाबो, ऊ काम करी। अब तू बड़की अब सब जमाना चला गए। अंग्रेजी लाए खाबो तब पता चली। तब हो। देसी दवाई में जौन फायदा है, जौन अंग्रेजी दवाई तो तू हिये भाग गया हो, लाखैरा शुरुए से रहो, तब आज थोड़ी तू लेबे हो तू को। हाँ। भला मोहब्बत। और बढ़िया है? बढ़िया का बताएं तो तबीयत नहीं ठीक है। ई बताओ। हाँ, बोल। घरा हमरे गई रहा? हाँ, गयन ना घरा, कलिहाँ परसों। का हाल चाल है तो? ठीक है यार, उहे देखेन ना कि तोरे बप्पा, हाँ, तोरे मेहररुआ के ऐसे खेतहरियम दे लिहा जा रहे। हाँ यार, ऐसे खेतहरियम दे लिहा जा रहे। अरे बा! जानो तोरे मेहररुआ के पेट वोट दर्द करल रहा। अब उन्हें बुढ़ापो में रास्ता नाई सोझ मिलत है, खेतहरियम दे लिहा जा रहे। सही कह रही? हाँ, सही कह रहे हैं। जब हम चली थे। अरे नाई सुन, बताई, सुनी। अरे सुन, हाँ, घरे तो जाए। सुन, संझा के कहूँ मिल हुए मुर्गा पार्टी दारू वारू। बस सारे निके दारू वारू चक्कर में हमेशा बाझ रहा। अरे यार, ते कमाए का ऐसे भैवा यार अब। सारे निके परदेसिया देखा ना दारू नहीं। अच्छा सुन यार, होई जाई संझा कहूँ पार्टी। हाँ, तो तुका देखा जी, घूमे जाए दे घरे, भाग। हाँ, ठीक, ठीक, तब संझा के मिल तब। गुरुजी नमस्ते। भैया खूब बड़ा हो जाओ, खूब बड़ा। अरे कहो तो का हाल चाल है? हाल चाल का बताई गुरुजी, ठीक हूँ ना है। कैसे? अब का बताई कैसे? हाँ। बड़ा कुछ समस्या है। तो इतना जल्दी तू भाग गया हो भैया, कमने कौन कमाई करत हो तोहरे लोग? अरे काका, 2 महीना हो गए हम। वैसे काम देने में तोहरे कोनो कोर कसर है, नाई लागत हमें। नहीं, कमाए आए हैं 2 महीना। हाँ। और का? हाँ, सझे हो जा सकरो भाग लियो। नहीं, काम धंधा नहीं चलत है काका, ऐसे ही। हाँ। अच्छा, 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 अच्छा। काम धंधा नहीं चलत है। अरे ससुर हो, ये काहे नहीं कहते हो कि मेहरुआ के मुँह देखे बरा भाग भाग का आई? अरे काका की बात ना है यार। नहीं, हमें पढ़ावे लागे हो तू। वो बात मारो, मुझ में चल सेती। नहीं। हाँ, कमात है ससुरो, ये कमात है, देख लियो। मुँह देख लियो बिटिया घर। मेहरारू देख देख के मुँह भाग भाग के, भाग के आवत है ससुरो रह के। जब काम धंधा हुआ ना, काम नहीं है, काम नहीं है। करी हो बैठ के फोकट में खाई, कमाई नहीं है, ना ससुर कहीं है। रे, ये लड़के, आजकल लड़के बिलाए गए ससुर है, खाली मेहरारू के मुँह देख देख के यार। चलो, जाओ। मेहरारू ना का हाँ। यार, त तबीयत ना ठीक रहा हमार। का बात है तबीयत में है? का होई गत? अरे, तू ना जानत हो हमार। का जानित है? वह बवासीरिया दे के तो वहाँ दवाई नहीं मिलत रहा, दवाई लेके लेते हुआ तो नहीं ठीक रहा। अब अंग्रेजी दवाई खाई, यहाँ देसी दवाई कराई थे घर। यहाँ कौन दवाई कर लेबो? बप्पा हमरे देसी दवाई लाइक दिया रहे, खरखदवा, वही पियर रहे। खरखदवा, खरखदवा दवाई ससुर ठीक होई है। और का? देख लियो, बिटिया घर ने ससुर के देख, चल, ताकत तो है मेरा वाला लागत है ये। जाओ, खूब कमात हो, राज करियो बच्चा। शादी कइ दिहिन, बियाह कइ दिहिन, आज तक कमाए कमाए तू तीन तीन दिन पर भाग भाग घर का आवत हो। वो घरे बैठ के पतोह तेल लगवावे बैठ के। हाँ? का कोई तेल लगवावत है? तब और का करब? वो तू जा बैठ के तेल लगवावे बैठ के। हाँ, बाबा बुढ़ो तो कम, हाँ। हमें तेल लगवावत। तब और का करत है ससुरो? का करे लायक हवा तोहरे लोग? जा भागो, ओ बच्चा। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार। और का हाल है? हाल चाल ठीक है, जौन है तो। हाँ। हाँ। कहिया आयो? बस दबाए आवते हन। अच्छा, अबहीं है आवत हो। हाँ, बस घर ही जाइत है। और ठीक ठाक रहे हो? हाँ, ठीक है ठाक, जौन कटा, जौन ठीक है कटा। अच्छा, अच्छा। हाँ। तोहरे बप्पा यार, कौनो मेहरारू के ले आवत हैं, बड़ी दवा करावत हैं यार हमरे हियाँ। ई का कहत हो? अब सही कहित है भइया, कौनो हमें झूठ बोले कुछ मिली? कौने चीज के दवाई करावत है? हाँ? कौने चीज के अब यार? यका तो हम ना बताए पाइब, लेकिन दवइया करवावत हैं, आए आए के उल्टा सीधा दवा ले ले जात हैं। ई का कहत हो डॉक्टर साहब, हमें जाए दो अब। हाँ, तब चलो भइया, चलो। हाँ, बताओ। हो रही है, मैं तो पदया मिला। उ सार कहत कि बप्पा तहार तिरपट्टे खेतवा में ऐसे लेके जात हैं। फिर आगे यहाँ वो फलाने काका मिले, गुरुजी हमरे, वह कहत हैं, "बप्पा तोहरे तेल लगवावत हैं बैठा।" और डॉक्टरवा सार कहत हैं, "बप्पा उल्टा सीधा दवाई लेके जात हैं।" अब हम जान गए, ये बुढ़वा सार बहुत दर कमीना रहा, तब्बे सार कही चला जाओ भैया बम्बई उखाड़ लाए वो हुआं से मार धने धान। जौन कहावतिया ना है, मजा करन बुढ़ऊ, पतोहिया फंसाई के, लड़कवा का अपने बम्बई भेजाई के। उनके तो बस मुँह मूत मारा बात बुढ़ऊ के। मैं मेहरारू लइहे सब टिकिया चाट चाउमीन खवइहैं और वो करवइहैं। रुको बप्पा। का बताई, मैं कल लड़कन कहिया कहन ना कि तनी भर पनिये डार दिहो बाल्टी, नाहीं डारी न कुल काम अकेले करो। एक्को काम और तो कोई करे के है नहीं। इहन फोनो वाले मुँह न धोवे दे हैं साबित। हैं? कि एक्को जने मुँह धोवे दे हैं साबित। अरे, ई तो ठेकेदार के जानो हो। हेलो, जय राम, जय राम ठेकेदार, का हलिया है? ठीक है हमरो। अरे, हमरे गजोधर के का हाल है? हाँ, हाँ। आय? कहाँ घरे? तुहू झगड़ा कैली? अरे यस वो सरऊ छठियान है, उन्हें हम जब मना किहन ना घरे ना आयो। अरे यार, अतरा अतरा कर्जा धरता है, वो घरे चला है। हमार लाज कई के? अरे हम तुहू कहा रहा भैया हिसबवा ना दिहो, लेकिन तू दे दिहो हिसाब। जहर फांसी सब डरुआवे लागे कि खाए लेबा, वो लगाए लेबा। अच्छा, अच्छा, ठीक है, रखो ठेकेदार, आए, आवे दो तनी, आवे दो उन्हें सार का, तब हम बताई। आओ, आओ, दूध दुहाई तुहें सार। आज तुहें अगर घर मा फलाने हिलाई दिहिन तो कहो कौनो कही सहा। आओ, आओ, बस आज यही सोटवा से आठ सोटा मारी, बस तू निकरी आवे तोहार परदेस जाब। रोज ये दौड़ दौड़ परदेस, तीसरे दिन जइहैं, परदेस से तीसरे दिन चला अइहैं। हैं? आओ, आज बस कुझवाई दी, वही लागे दुरुस्त हो जाओ तू। आज आवे, आज इन्हें हम घर मा हिले न दियब, चाहे जौन हो जाई। आओ, आज फलाने यही दुआरी बैठा था। आओ सार, आज तुहें हम बगैर कांडे छोड़ब ना। यक्को बिस्सा हियाँ लिखाए ना आई गयो है कोनो फलाने के नामे। अतरा अतरा जिम्मेदारी लेके चल। हाँ। इनके ससुर के हम धरता कर्जा खाए हैं, तीसरे दिन नैहरे इनके मेहरारू जाए, हुआँ ले ले जाई, और ओकरे बाद में यहाँ दर दवाई करावे लेके जाओ। गजोधर, इन्हें आज हम पेल देवे है लठिया, घचवनहर होई जाई। ससुरो को कोनो ठेका ना ले, हम तोहार रोज मेहरारू लड़का धोए। हाँ? ठेकेदार से जब हम कहेन कि ना ओका भेजो, अब चलो तू ससुरो हुआँ नाटक फैलेबो, हम जहर खाई लेब, फांसी लगाई लेब, ई सब कौन तरीका हो रोज? हाँ, घर मा ससुर बहल्ला है, ओकरे बाद हुआँ परदेस जइहैं, हुआँ मक्करे फैलइहैं, जहर खइहैं, फांसी लगइहैं, काहे के लगइबो भाई? हाँ, 4 महीना टिक के नहीं कमाए सकत हो, ई सब कौनो तरीका हुआ? घर का हियाँ का करबो आई के? कौनो काम गिनाई देब, ससुर वहाव ना करबो, 8 बजे भर सोइबो वली के, हाँ? आओ, यक्को बिस्सा हियाँ बैनामा कराए दिहो है, एक अंगुर नहीं, बाप हमार बहुत किहान तो दिहा है। ससुर नहीं कहे, यह लाठी अगर हम मुँह मा न पेल दिहन, तो आज फलाने नाव नहीं। हाँ, अब आज पूरा दिन खाना न खाब, जब तक ये ससुरऊ आए न जइहैं। हाँ, टाइम होए वाला होई, आइ गए होइहैं, आवे, आवे आज, आज इन तो उन्हों जान जइहैं, कौनो बाप मिला रहा। ससुर नहीं कहे। गजुआ धर, घर मा ना हिलेव। खबरदार, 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 अगर तू घर मा ससुरो हिल गयो, मारब दूर पे वलर जा। घर ना हुआ ई। मार, यक्को बिस्सा ससुर लिखाए ही। भाग, भाग हमरे घर से। कहो तू कतना बड़ा हरामी। हिस्सा ना हुआ का? ओ कपड़ा लठिया ना खोसो। ससुर तोहरे खा सुने रहे हम करनी। का किहा है? हाँ। यक्को इंची लिखाए नाहीं हो तू घर मा। हाँ। और न यक्को ईंटा धरायो है। धरायो है। तो हमारा हिस्सा हुआ था। कौन हिस्सा हुआ था रे? और हमार बाबा बनवाइन है, दीदी बनी हो। बाबा ससुरऊ के बहुत काम किहा हन, तब वे हमें दिहिन ही। हाँ। तो हमार का किहा ये? हाँ? का किहा? केतना बड़ा तो हरामी हिस रे। ठेकेदार से कहे हो, कहो, ठेकेदार से कहीं कि का नाम जहर खाए लो, अब फांसी लगाए लो। केतना बड़ा तोरे हरामपन होई बा। हमार हिसाब ना करिए, तुम ना कहा बहाना मरबे करब कोनो ना कोनो। काहे बहाना मारे? काहे ना मारी? जब तक ससुर गंधौरा हम पेले दे लठिया मुहा मा। हाँ। घचुअनहर बनाए छोड़ब, गजुआधर ना धराए। नहीं तो हाँ? बहुत करनी सुन लिहन हम। करनी के ऐसी तैसी। हाँ, जो तू करा तो घर में के ना, मेहरबा खतवा हमरे। का किहन है? का किहन है रे? का अरे, इलाका वाले को बताए नहीं, ताहे करनिया बड़हू। का बताइन? हाँ। इलाका वाले बड़े लायकदार हैं। हाँ, बड़े लायकदार हैं। के बताइन? का बताइन? तू के हो तो मेहरारू में चाउर चाउमीन खवाए वाले, लाए लाए? वकई जीव कही ससुरऊ, जब तू 10 रुपया ना दे पइबो, हाँ। तब के खवाई? के खवाई? हाँ। और सभी बताओ तू, बल्कि दीदी ने बप्पा बना हमार घूमत हो। हाँ। तुम्हें क्या कह रहा, मैं मेहरारू खेतों में से लेके जाई बाजारी के। ए, यक्कई देखो, यक्कई देखो, यक्कई सारे के देखो, यक्कई मुहा देखो। मुहा देखो। कहाँ, कहाँ लइ गन ना? कहाँ, कहाँ गयो? कहाँ लइ गन ना? बजरिया, बजरिया में और कहाँ लेके गया तू? इनकई देख, कहाँ लइ गन ना? खेतवा में से बजरिया लेके गए रहा, लोग बतावत हैं हमसे। बहुत खूब, हाँ। खेतवा में चल जाइए, ससुर नहीं के, मेहरारू बैठा के बीच रोडे पे कहीं लइ जाबे, तो चार मनई कहिए बुढ़वा लिहा जात है फलाने के मेहरारू। बुढ़वा लिहा जात है। तब तोर नाक ना कटी। तो एक मनई नाई कहनी हमसे। हाँ। पचासों मनई हमसे कह डाली तो लकवा में। ससुरऊ तोहरे इज्जत एक पाए आने आड़े लइके गन ना। हाँ, बैठ के घर में तेल लगवाई है। दीदी बनी हम अपने बूते नहीं लगाए पावत होती तो है। गोड़ हाथ दर्द करी, भर्ती हम लगाए, बियाह हम किहा, हाँ। तो तेलवा के लगवाए? अरे दादा रे। सार नहीं मुँहे कर, लगवाओ, 10 पिटिया। रुपया दिए दाई, ये मर्द नहीं बनी, तेल लगवाई बहुत ही अच्छी बुढ़ऊ का। हाँ। हाँ। जाए दे हमें घर में। चलो जाने हम ये थोड़ा पेल दे। हिले न देब साहब, तू फिर परदेस जाबो। हम नहीं जाब परदेस उदेस, हम अपने मेहरारू लगे जाब हो। मेहरारू लगे। हाँ। ए, तू न बोलियो घर मा ऐसे, नहीं मार लाठी से आज तूर दिया। हाँ, एका नोट करे रही। तू जहाँ है इज्जत आपन बनाए रहो। हम आज इन्हें सार का घर मा हिले न दिया, एक्को ईंटा धराए नहीं है। धराए नहीं। हाँ। ए, जाए दो घर में यार। जब हम तुहें कहें ना जाए देब, ना जाए देब, घर में ना जाए देब हो, बिल्कुल ना जाए देब। चुप रहो। जाबो? चुप रहो, मेहरारू से ए। का कहा थी? हाँ, सुन लियो अपने बूते करतूत आपन सुन लियो, तोहरो मेहरुआ कहा थी। हाँ। ए छिहत्तरी, यह दिया बप्पा सठियान है। ते हमरा वैसे ना बोली तू। हाँ, हमरा ना बोली तू आज। हियाँ कमाए का है कि नाहीं दौड़ के चली आई, कुछ पानी चाहे पूछी। ये बुढ़ऊ सरो सठियान है, धई के हमर ये ले बहाई जो है, काहे चला आयो, काहे चला आयो? का कहती हो? काहे चला आए? हाँ, सुनो, सुनो। जा, डाइनिया रे सिसनिया, मर जा, धस जा तू। अब जान पर पक्का तू जवन कहीं नहीं लगा वाले ना, तू करमवा करत हो सार। काव कहीं नहीं सार, हाँ। काव कहीं नहीं, मारब जोर तो गोड़वा हथवा टूट मारो जाता। भर ना यार। काव कहीं, कवन ससुर मारो कहीं? हमें बिलवा दियो तू, काव कहीं? बुढ़ौती में यहाँ जिंदगी हमार साफ कर दियो। के काव कहा? हाँ। के काव कहा बताओ? के काव कहा? के ना काव कहा यार? काव कहीं? अरे वो पदे सार मिला कहा रहता है, बप्पा मेहरारू ये खेते में लेके जात है। तब खेते में भैया देखो ऐसा है, सुनो, सुनो, हाँ। हम बहुत ढंग से बताई थे। ढंग से ना बताओ तू हमें। सुनो, सुनो, हाँ। पहले आई थे ना मुर्गी घर ना हम पियल देबे है, लचिया बन पियल देबो। बड़का पदया ससुर बड़ा लायकदार है। ना मास्टर झूठ कह रहा। मास्टर का कही? का नहीं कही सार? का कही कही? तो बप्पा आवे दिन भैया गाड़ी बैठा लेके घूमत है वह। सुनो, ऐसा है। हाँ। उनके घर सार के पतुआ तो नहीं बैठाई ली हम। अरे वाह! तो कहा था, तू गलत नहीं कहा था। पतुआ का आवे तीसरा साल बैठाई ली। गाँव भर में हल्ला भवा। तू वह सीख लिया भाई, तू वह सीख लिया भाई, करनिया तब तू मेहरोख में डोरा डाला था, टिकिया चाउमीन खवावा थी, घुमावा थी, दीदी बनी रहा थी। ससुर नहीं के 10 रुपया तू दिए लायक तब हो नहीं। अब आए हो हम टिकिया चाउमीन न खवाई, के खवाई? के खवाई, के खवाई? हम तो ना दिया रहे पैसा 10 रुपया, दिया तो है मूड पिरा रहा। तू बेवड़ा हो सार, बेवड़ा हो। बेवड़ा है। 10 रुपया दिया बीड़ी पियाइबो। हाँ। अब दरुइया जौन चिखनमा पियाला था। दारू पीते हैं। हाँ, दारू पियाइबो। और सुनो। तोहर रुपया काट दे दी। कुछ ना। रुपया हम काहे दे दी? कुछ ना, हम तुहे रुपया हम काहे दे दी? सामने के हाथी असन गोड़ है तोहार, अत्ता बड़ा मूड़ है राक्षस का। अब तू ना कमा पावत है। का? तू तो कमाई गया रहा परदेसवा। कई रोज कमाने? तू तो बाबा कमाई दे के चापत खात हो। कई रुपया दी? हम अपने बप्पा कमाई खाब। कई रुपया तो दी नीच, कई रुपया दी? जब हम काहे दी तुम्हें? काहे न दियो? अपने मेहरारू दिया, तू क्या हुआ? का रे दुल्हनिया, दुल्हनिया, कई रुपया ई सार दिहिस तोका रे? बताए दे, नहीं दिया ना। हाँ, हाँ, बोलत तो ही, बोलत तो ही, 1 रुपया नहीं दियो। का कहती रे? कहा थी 1 रुपया नहीं दियो। अरे पड़ क्या मुँह छितराए जाओ आगे घर में हो तो। छितराई जाबो सार, तू ऐसे मेहरारू निगाह में गिर गयो, ऐसे लड़के हुई। पहिला नंबर तो एकदम बेवड़ा है, कुछ न कह पेबे, कुछ न कह पेबे। कुछ न कह पेबे, हाँ। का न कह पेबे? हाँ? का न कह पेबे? मेहरारू खर्चा तो दे लायक ना हो, साया हम लाई, ब्लाउज हम लाई, टिकिया चाउमीन हम लाई, साग सब्जी हम लाई, कौने बात के मर्द बनाहिस? काहे रे? 15 दिन पर ये सार परदेस जइहें, छटक के हुआँ चला अइहें, फिर जइहें, फिर अइहें। तो हमार तबीयत खराब है, जब हमार मन कही, तब आई बहु जाब। अरे उछिंद हो जाओ, ओ, हम जाए दियो, घर में भूख लाग है यार। ये सार जाओ, जहर खाओ। फंसी काहे जहर खाई ली? नहीं, ये हमारा हिस्सा है हो बप्पा। हिस्सा है? हाँ। हिस्सा है? हाँ। कई ईंटा धरायो रहा? कई ईंटा धरायो रहा? जाए तो हमने भूख लाग है। भूख लाग है? हट गया ना तो बहिन। पियड़ पालब जाए खाई लियो, गुड़ डांगर खाई लियो। खाए वाला चीज हुए? का हुए? खाए वाला चीज हुए? रास्ता में कुछ नहीं पायो रहा, पियले लेते हो। पियले। बप्पा के हियाँ धरावे बनावा। बप्पा के धरावे। जा भग, भग सारे, फिर से जा पड़। हम जाए जो पानी प्यास लाग है हमरे। ना दिया तुहे घरा में। ए। हाँ, जा, FIR फलाने के नाव का आओ। FIR हम बहुत बुराई होइ जाई बप्पा हो। का बुराई होइ जाई? तहाँ पैदा किन हम ना होई कि उठाए लाओ रहा हमें कहूँ यार। उठाए नहीं, हम बेवड़ा हो सार, तू जब तक सुधर न जाबो तब तक ये घर में हिले न दियब तुहे हम। तू तो पियर रहे तो मुँह पियन। का पिए? का पियन? दरुइया और का पीबो? अब का अंदाजा थी तो ऐसी ऐसी रे। हम जाए देबो घर में यार। यक्का उलंग न चला गयो तो गड़वा हथवा काट दियब। ए, छिहत्तरिया। वो तुम्हें बचा ले हैं। उनके बाप से बताए न तोहार करतूत सब कि ये सार हुआँ परदेस में जात हैं तो हुआँ जहर खात हैं, फांसी लगावत। सुन, ये मेहरुआ कुछ कहा थी। का कहा थी? तुरंत चलाई। नहीं, नहीं, तुहें हम जाए ना दियब। अरे बप्पा, काहे डाहे हो बप्पा, मान जाओ यार। जाए ना दियब। अच्छा, हम ना जाब, सुन लियो। तू अब बुढ़ौती मार जाबो। हम अब यह दुनिया कही कि बुढ़वा मारिस। यह हम तोहरो लिहाज करी थे बप्पा। का लिहाज करत हो? हाँ, तू जितना बोल दियो, जो कहानियाँ कही दियो भाई ना। ऐसा है गजोधर, हाँ। जब तक सुधार तोहरे अंदर आई ना, हमरे घरे दिखाई ना पड़ो बिल्कुल। कहूँ ना जाब, हम यहीं रहब। तो हम यहीं बैठब, तू जाओ, हम यहीं बैठब। जाब तो हइये तहार घर हुए। तो हमार घर हुए। हाँ, तो यहीं बहिरे बैठो, अंदर एंट्री तोहार ना है बिल्कुल। हाँ, ना है। हाँ, तू जहाँ आज सुनो, तू जहाँ जाबो, तहाँ आज फलानी जी। हाँ, ठीक है। हेलो। हाँ, हाँ। हेलो। तू ही नहीं मोबाइल रख्या हो। सरऊ आज हमहू लगाई थे फोनवा। हेलो। कहाँ मिलाया हो? बैठे दियो, दियो, हमें ये पिछवे रहो, बतवा ले दियो। हाँ, बतवा तू। अरे मिनिया ढकेला थी घर में, मैं सीधे देख लियो बप्पा इनके। तोहर करतूत हो त ढकेला जात हो। हैं? मेहरारू अभी मार, मेहरारू मारत ही। जानिए तो है दू जन का है, सट्टा बट्टा है, चक्कर चल रहा है इस समय, हमें बर्बाद करे हो बुढ़ऊ तू, का बताए जहाँ तक मर्डर कर दी लगे दबाई के हम। तू सार, हाँ। तो जौन है, पेरे देव लठिया मर जाब। हाँ। हाँ। मेहरारू मारत ही। हाँ, मौतिया हमरे हथवा होई। कुछ दिन में ऐसे लड़के मरी हैं। हाँ, मौतिया हमरे हथवा लिखा है। बेवड़ा साले, ऐसे तू मर जाबो, मिट जाबो। अरे, ओकरा इतना हिम्मत, हमें घर में ऐसी ढकियल ही दादा। मारी, मेहरारू मारी। सिखाए पढ़ाए ले गयो बुढ़ऊ। हम सिखाए काहे ना? कुछ कराए ले गयो। अपना 10 रुपया कमाबो ना, दिन भर दारू पियो। दारू पियो। हाँ। गांजा पियो, बीड़ी पियो। जा, बला ला, बला ला पंचायत, जा। ये बात हमरे मेहरारू को ले गई। आवे, आवे पंचायत वाले, बस पेल दी है लठिया पंचायती हमके। जा, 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 बुलाए लाओ, जा। बेवड़ा ससुर नहीं कहे, 10 रुपया खर्चा ना दे पाई है, फलाने दे हैं, पंचायत लेके आई हैं। जाओ, पंचायत एक बुलाए लाओ। आओ, ए, ए, गजवाधार, लइके हाली आओ, फलाने जइहें ना दुअरिया से। आवें, बस यह सोंटवा आठ आठ सोंटा मारब पंचायती हन का। दुरुस्त होइ जइहें। हमहूँ वहीं बैठी थे आज। चलो।